या झिनकू क बप्पा, झिनकू क बप्पा, कहाँ है हो? देखा ठेकलुआ, कहत रहिन वही सड़किया किनरवा चलो, घड़जवा अड़जवा उखारित बाटी, अब कान कहाँ चला गइन। हाँ, ना यह घड़जउआ देखात बाय, या कहबू आज कहत रहिन कि चलो हरियरा पाती वहीं काटब, अउ देखात नाई है, कहाँ चला गइन। अगुअर के, के जाने कहूँ चला गए हो बड़की अम्मा, चाय पानी पिए चौराहा औराहा पे। अरे तो या समय वह अगुअरी पावत रहे, कौन उन्हें चैत बैसाख के दिन आइ गए, बाकी उनके माथा टनकत रहा पानी बिना, चला गए। तनी भर अगुअर लिहे होते तो का होई जात? बड़की अम्मा, हम तो कहित हई ना, लाव बैठ के यहीं हमरे पूड़ी खावा जाए। और गए हुइहैं कहूँ अगुअर अगुअर के कहूँ चाय पानी पिए, समोसा मोसा काटत हुइहैं। और लाव यहीं उतारो पूड़ी खावा जाए। और हम देख के तो पूड़ी अब और हमार ईमान बिगड़त बाय अब। लाव धरो खावा जाए। का रे कलुआ, अबहीं ते घरा दुई पूड़ी खाए है, बनावत रहन। अब अबहीं परसोइया गए रहे निहलुआ किहाँ, ओकरे यहाँ बियाह रहा, वह पूड़ी और खीर पूड़ी और छान फूँक के आए है, खाए के आए है, तब तोर ईमान नाई भरा है रे। अरे बड़की अम्मा, गए रहन, लेकिन वह बफर सिस्टम लाग रहा। जनते ही हमार छोट भर के डील बाय, हम वह पहुँची नाई पावत रहन कि काव काव कहाँ कहाँ लाग बाय। अच्छा, ई बात बाय। अरे बड़की अम्मा, कैसो धक्का मुक्की करत करत तो पहुँचबो करेन आगे, तो पूड़ी हेरत हेरत पइबो करेन, तो कड़ियर कड़ियर पूड़ी मिला, जवन केहू पूछत नाई रहा, उहे मिला। अरे तो किए तुहें यह बफर सिस्टम में टाट बिछाए के तुहें खियाई यह जमाना में? या झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा, कहाँ है हो भला भय? झिनकू के बप्पा। अरे भौजी, पाए लागी। जियो, नीके रहो ये सुखे भैया। और कहो हाल चाल? अरे अपने भइयो के देखे हो कहूँ, कहूँ है कि नाई है? कहत रही नहीं खेतवन चली थे घड़जवा अड़जवा उखारब, अब पता नाई है कहाँ है, कहूँ देखे तो नाई है। पता नाई भौजी, बनवारी भैया के तो देखे नाई, हम गए रहे अंते, तबहिन के आइत बाटी। हाँ, हम कहेन ऐसे तिरपटे खेतवा में से निकल लेब तो जल्दी पहुँच जाब, एक तो पैदरे जाए के रहत है। देखेन तो नाई भौजी और बनवारी भैया कि कहाँ हईन। अब बोलाओ भौजी, देखो कहाँ रहि गए। ठीक है, अच्छा देखित है का करत है। झिनकू के बप्पा, या झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो। अरे बाप हो, देखो बड़की अम्मा हो, देखो गन्नवा हिलत बाय, गन्नवा हो हिलत है, लागत है उनके है पेट खराब, वही गन्ना में बाटे, उनके पेट लागत है खराब है। होई सकत है, के जाने पेट खराबे हुए। जब घरहूँ कुचुर कुचुर, बाहरहूँ कुचुर कुचुर खइहैं, तब पेट खराब होबे करी, लीवर उबर होई गए कमजोर बन के। आय, ई तो पुरबहा हुआ गन्नवा में से निकल के आवत ही बड़की अम्मा। अरे बड़की दीदी, तू हो खाना वाना लइके आए है खेतवा में? मने औरो केउ हमरे घरा बाय? हैं? औरो केउ हमरे घरा बाय खाना पानी लाके देवे वाला? और केउ हुए लावे वाला तो लाके दे खियावे। अरे बड़की जिज्जी, का बात है, का बात है, हमसे बहुत रिसियान रहत हो तू। मने देखत हो तबहिनवे से मूड़े पे खाना धरे बाटी गरुआई थई, अब कान कहाँ कहाँ चकल्लस काटत है वह। तबहिनवे से गन्ना हिलत बाय, हम तो कही वह नहीं हुए, अब निकरिहैं, अब निकरिहैं, और निकरियो तू। अरे जिज्जी, अब्बे कहूँ हुइहैं, अइबे करिहैं। होई सकत है बहिनी, के जाने भुखान रहबे करिन, के जाने कौनो गन्ना न खेते में चला गए हुए, गन्नवा न तूर के चुहत हुए। अच्छा चलित है बड़की जिज्जी, हमहू कुछ काम धाम नाई करे, खाना वाना अबहीं नाई बनाए है, और चलित है हमहू। हाँ चलो बहिनी। और हो सुखे, का हाल चाल बाय? तोहार मेहररुआ चली गई रही, आए कि नाई? ठीक बाय पुरबहा भौजी, गए रही, आई हैं लौट के। भौजी, एक बात कही, कहे के तो नाई चाही, लेकिन हम्मे कुछ डाउट हुअत बाय। तबहिनवे से गन्ना हिलत रहा, और वह से निकरी पुरबहा, और पुरबहा यहर से निकरी, और कहूँ बनवारी भैया वहर से ना निकरें। अरे तो हाँ, इहो बताए दीत बाटी, आज जो कौनो ओर से देखाए परि गइन गन्ना में से निकरि के, तो वन्हे आज ही लोटवा लोटा वन्हे लोटियाए डारब। हाँ, वन्हे लोटियाए डारब, उनके देखो कौन दुर्दशा हम करित बाटी, वन्ने आज छोड़ नाई सकित है, जान लिया भाई। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, फिर गन्नवा हिलत बा, फिर गन्नवा हिलत बा। अरे हो बड़के बप्पा तो हुए निकर के आवत हैं। हाँ, बड़के बप्पा तो हुए आवत हैं निकर के। आई जाए है, आई जाए, इनके आज हम गति के सेवा करित बाटी। यनहू काव जनिहैं कि कौने मेहरारू से पाला परा रहा। आवे ये, आवे दहिजरू क पूत, इन्हें तब बताइत है हम। देख लियो भौजी, देख लियो, यही पे हम कुछ कहिला तो तू हमरे बतिया के विश्वासे नाई करतिउ। हाँ, यक्को पैसा के विश्वास नाई करतिउ। अच्छा भौजी, हम चलित बाटी, नाई बनवारी भैया अइहैं, कहिहैं यह सुखवे सार यहर वहर के लगाए दिहिस है, नाई तो अब हमरे ही ऊपर गुस्सइहैं। हाँ, हाँ, तब आज उनका हम कुल करनी बनाई देबे। हाँ, उनके आदत ही हम छोड़ाई देबे। रोज रोज के एक आदत ही उनके ना, हम एकदम गए ही कचाए, एकदम गए ही कचाए उनसे। आज उनका हम करनी भरनी कुल बनाई देबे। जतने सोचत रहेन कि ना बोले के परे, ना बोले के परे, ना बोले के परे, लेकिन ये सीमा क्रॉस कइ दिहे बाटे। आवा ये तब ना हम बताइत है आज। रुको सुखे भैया, रुको, रुको, तू डरात काहे हो? मने तू डरात काहे हो? अउ वो हमरे आछाती कुछ कहि दीहे तुहें? रुको, तू जाओ ना, डराओ ना। तोहार ये नाव आज ले लिहिन ना, तो इनका देखो हम काव करित बाटी, इनका करनी भरनी कुल बनाई दिया भाई। तू जाओ ना, रुको। अरे, तू कब आयु खाना वाना लेके? और कलुआ तो हूँ आए है रे। और सुखे, तू खाना वाना देखे तो यह पहुँच गयो सिवनवा में। पहिले ई बताओ तू कि तू रहेव कहाँ? कहाँ रहेव तू? पहिले ई बताओ हमें, तू कहाँ रहेव? का कहू, कहाँ रहेन? अरे यार, तो अब तोहरे समनवे में तो भाई गन्नवा में से निकर के आई थई, और कहाँ रहेन? अरे हम तुमसे ई पूछी थई कि तू गन्नवा में करत का रहेव, ई बताओ हमें। अरे यार, कहा तू गन्नवा में का करत रहेन? पूरा गन्नवा ओढ़ डारे हैं वनहन। अरे सुअरवे, और कहा थी कि का करत रहेन? देखत रहेन कि कहाँ चाले हैं, कहाँ ओढ़ डारे हैं, पूरा गन्नवा में जैसे कौनो लुवट डारे बा, तूर तूर के पूरा गन्नवा मारे हैं, उच्छिन कई दिए हैं सारे। वही में जान पड़त है कुछ सूतत हैं आए आए। के नाई लोटत रहा, के नाई लोटत रहा? ओमे तू लोटत रहो, ना सुअर लोटत रही, ना बनैली लोटत रही, ओमे तू लोटत रहो। एक बनैला, एक बनैली लोटत रही ओमे। हम लोटत रहन गन्नवा में? हम का करे जाबे यार लोटे? हमार दिमाग खराब है बे का? जब ई तू जानत रहो कि गन्नवा में जाए के है, तो पुरबहा का करे के लइके गए रहो? वहाँ तुहें बाघ सिंह लागत रहीन, वहाँ पुरबहा का करे के लइके गए रहो? अकेल नहीं जाए पावत रहो? पुरबहा? पुरबहा कहाँ रही हो? पुरबहा के तो हम नाई देखेन हैं। वह कहाँ आए रही गन्नवा में? ओ हो हो, तू कुछ नाई जानत हो, तू कुछ नाई जानत हो। हमरे आँखी में धूर झोंकत हो। हैं? हमरे सामने पुरबहा निकरी है गन्ना में से। हैं? आ तू हमही के सिखावे चला हो। हमरे आँखी में धूर झोंकत हो। दिमाग तो हमार खराब ना करियो, ना ये ढकियवा मौनिया लोटवा लइके मार तार बारह मंड फाट जाई हो, जान लियो। अरे यार, वह पुरबहा रही, हम तो कही सार खरखरान, तो हम कही बनैलवे आई गए, बनैलवे यही के नाते हम वहीं चुपाई मार के बैठ ही गए रहन। तब हम बैठा रहि गएन, तब जब उ निकरि गए है, तब हम कही के जाने दूसरे खेते में गए हो, तब हम निकरे न है खेतवा में से। हाय रे बाप, यतना बड़ा तू झूठ हमसे बोलत हो, यतना बड़ा झूठ बोलत हो। अरे यार, एम्हे हम झूठ काव बोली थई? अब तू देखत रहिउ, अब एम्हे इत्तेफाक होए सकत बा, अब एम्हे हम काव बताई? बनवारी भैया, कहो तो सेंक देई और कहो तो ठंडवाई देई। ए, चुप रहो सारे, चुप रहो। तै सारे अब सेंक देबे और वह गलतफहमी में मारी जाब हम। सारे सही बात रहे तो सेंक तो ठीक लागे, और गलत गलत बात में गलतफहमी में अब सेंक देबे और मार खाबे हम, और तै तो सारे बैठ के पूड़ी खाबे। देख सारे, एका ठंडवाओ, तनिक तनिक बाती में बिगड़ जात ही, और एका ठंडवाओ, नहीं तो हालत हमार खराब कई दी मारी के अब्बे। अरे भौजी, ऐसन होए सकत है इत्तेफाक, ऐसन कौनो बात नाई है, ठीक है? नाही सुखे भैया, तू नाई जानत हो यन्हे। ये बहुत कातिल आदमी है, बहुत कातिल हैं। तू नाई जानते हो सुखे भैया, ये लग्गी लेके बदरे में छेद करत हैं। ये जानत रहिन कि हम कुछ जनबे नाई करी थई, कुछ जनबे नाई करी थई। ये हम्मे सिखावे चला है। रहो, रहो, तोहार पकड़ के मूड़ी मेचकुल दे, वही लागे मरी मुराई जाबो तू। हाँ। अरे बड़की जिज्जी, ई कैसन हल्ला गुल्ला होत है? हमरे तो गन्नवा में रहेन दादा, हमरे देखेन कैसन हल्ला गुल्ला होत है, कैसे वाद विवाद होई गए, तब हमरे निकर निकर आएन। का होई गए बड़की जिज्जी? अरे ललका, तू नाई जनतिउ, आज ये रंगे हाथ पकड़ा गए हैं, रंगे हाथ पकड़ा गए हैं ये। किए हो जिज्जी, किए पकड़ गा है? यहाँ तो देखाते नाई बा, किए हुए? तोहरे बड़े जने हुए, और किए हुए? झोंको बच्चा, झोंको, झोंको, आँखी में धूर तू झोंकत हौ ना, तोहार हम करनी बिगाड़ दियबै। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, अब यह कुल बचा रहा, यह कुल बचा रहा, अब यह होई गए, हाय रे मोरी मैया। केकरे साथे पकड़ गए हैं जिज्जी? अरे वोनहीं जौन सुलासा हैं, हाँ, पुरबहा जौन गउँवा भरे में पूरा अजुअर करे बाटी, वोनहीं के संगरी पकड़ गए हैं, और केकरे संगरी पकड़ गई हैं ये? अरे मम्मी, पहिले पुरबहा निकरी है, ओकरे बाद बड़के बप्पा निकरिन है। आय, ई पुरबहा, पुरबहा तो बड़की जिज्जी हमरे सथवा रही। कब से रही तोहरे सथवा? अजा मोर बड़की जिज्जी, घर से निकरी है तो हमरे के संगरिया आई है, और अपने खेतवा में गई है, साग वाग खोटत रही, और कान कहाँ वहरिया गई है, गन्ना न पियरे के बात कह के आई है, और तब से हमरे सथवे तो रही वह। अब बैठ गई हमरेन के लगे, बतुआए बाझ गई, तबे तो हमरे पतियरी तेरी नाई काट पाएन, तो वोनहीं चक्कर में तो बाझी गएन। आ यहर हल्ला गुल्ला होए लाग, हम कहेन दादा कैसे बवाल होई गए, चलो चलो देख के आवा जाए, तो वह पुरबहा निकर के आई है। एकर मतलब है, हमरे झिनकू के बप्पा बहुत ठीक मनई है। सुन लिहिउ, सुन लिहिउ। अरे बाप, ई शुक्र मनाओ ललका दखिनहा कि उनके साथे रही, नाई तो आज हम सफाई दियते तो मरी जाइत हम। हे नाई झिनकू के बप्पा, अब गन्नवा में से वनहू निकरी, तुहू निकर्यो, तो अब के सफाई दियई और के बताई? नाही झिनकू के बप्पा, ऐसा ना कुछ सोचो। हाँ निरहू भैया, तोहरे ऐसन संदिग्ध मनई तौने पे। तै तो सारे बोले ना सो खवा, जान ले। अबही पटान बाय, तै सारे पटान में आग लगाई देबे, तै चुप्पे मारे रहो सारे। हे, तो ये नहीं बड़े जने रहे, खरखरावत रहे गन्नवा, हम तो कही बनैला वनैला हुए। लेकिन बड़की जिज्जी हमरे आज ठान लिहरन कि पतियड़ी टेढ़ी काट के लेके जाब, कहूँ गेड़ पानी तो मिलत नाई बाय, अब पतियड़ी टेढ़ी बिना काटे जाब नाई। तो भैया बाबू लोग देख लियो, यह देखो, आँखी के देखा बात झूठ होई जात बाय। आज जो ललका दखिनहा ना कहती, तो इनके बात तो हम कतई न मानी। हमरे दिल मा ना जिंदगी भर ई बात कचोटत। और दुई चार रोज जौन घमासान घर में युद्ध होते, ओकर तो बतिये छोड़ो। ललका दखिनहा, तोहार बहुत बहुत मेहरबानी, जवन तोहरे लोग आए के बताए दिहु दादा, नाई तो एक हफ्ता तक तो हम हरदी पीस पीस पीबे करी थी, जान लियो। बनवारी भैया, यतने से तो काम नाई चली। चलो चौराहे पे, और वह नाश्ता पानी कराओ, आज तो चार पाँच समोसा तो खाबे करब हम, और चाय पानी अलग से पियब। बड़के बप्पा, हमहू चलब चौराहे पे, पूड़ी उड़ी तो घर के हुए, वो तो कब्बो खाई लेबे, लेकिन आज हम मीठा समोसा खाबे, आठ समोसा खाबे। हाँ। तै तो सारे बोल ना, तै तोका तो लियाए नाई जाबे सारे, जाने, तै तो सारे हमरे ओर से बोलते नाई, तै सारे हमरे हरदम खिलाफे रहत है कि कब मारपीट इन्हें करवाई देई। हम बजारे जाइत हई और ललका दखिनहा कत्ती तो लई आइब, सुखवा क लइके जाइत बाटी, तै तो सारे बात ही ना करे। ऐसा है ना, हम्मे कत्ती और कलुआ कत्ती पार्सल करा के लइके आयो, जान्यो कि नाई जान्यो? अच्छा भाई, लई आइब। अब के हुकुम के टारी पाई, लइके अइबे करब।